अरे मामा श्री। बोला। आज सुने कि आए रहन एक की, मतलब कि फेरी वाला आए रहन है। हाँ भइया, लड़के हमहूँ बताएन, हम सुने अकेल बस। अरे हमका तो मालूम चलता है ना, अपने गाँव में भइया हरिचंद सब तो है अनपढ़। हाँ, ये तो हमका लागत बा कि लूट के लइ गया है यार माल। सारा दिन चरइहें बकरी का, पढ़े लिखे जाबे न करिहें, स्कूल खुला है, कहूँ गबे न भए, स्कूल के मोहे न देखेन त का जनिहें पढ़ाई लिखाई का होत है। अच्छा ये बतावा कि फिर कुछ जुगाड़ हो एकर, कुछ मतलब? जुगाड़ एक ही चीज हो सकत है। हाँ। या तो भाई कौनो तगड़ा मास्टर अपने एरिया में आवा, स्कूल खोले, पढ़वावा। हाँ, सही है। अब ना है तो पूरा गाँव एकदम नष्ट हो गया है। अनाड़ी भइया एकदम। सारा दिन बकरी चरइहें, संझा चला जइहें मुल्लापुर बाजार, खइहें गुटखा, पीहें सिगरेट, का करिहें बतावा? सही बात, सही बात। बात सही कहा था भइया। हाँ, सही है। आपके परिचय में, आप तो बहुत पुरनिया आदमी हैं, हाँ। तो है मास्टर? हाँ भइया, सुने यही एक ने इंग्लिश बहुत ज्यादा, मतलब, बाटेन बोले में, पढ़ावे में। कहाँ बाटेन? भइया, अब देखा, एहरे से आवत हिन, गौना के नौना हम भूल गया ही। कौनो टीचर आ जाते ना, तब सब जने पढ़ लेते न, तब मजा आ जाता। बोले कि बैठा है। अरे भइया, बोलत तो बाटेन, तो का बोली हो मैं? तू ना बोल सकते हैं? अरे जब जना पढ़ी लिखी, चार महीने इलाहाबाद अरे सर जी, आइए, आइए सर जी, आइए, आइए, बैठिए। हरीलाल भाई। नमस्ते गुरु जी, नमस्ते। नमस्ते, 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 नमस्ते। बैठो सर जी, बैठो, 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 बैठो। बैठे गुरु जी। चला बैठे, कहाँ भइया आ गया, बैठे। बैठा भइया, बैठा। हमको हाँ सर जी। सुनने में आया, हाँ सर जी। किसी गांव में एक फेरी वाला, हाँ सर जी। बहुत चर्चा हो रही है। हाँ। 100 का माल 100 में ले लो। हाँ सर जी। और 100 और 100 एक ही रुपया, एक ही वो है। 100 और 100 एक ही शब्द है। अच्छा। इंग्लिश में 100 रुपए को 100 कहते हैं। अच्छा, अच्छा। और हिंदी में 100 रुपया कहते हैं। अच्छा सर जी। और वो आदमी दो औरत को 10,000 रुपया लूट के चला गया। हमारे गौना क्या बात किया, हमारे गौना काटे यार, हाँ, लूट ले एकदम। हाँ, वो फेरी वाला दो औरत को चूतिया बना के वो पैसा लेके चला गया। भाग गवा। 10,000। इसलिए हम विचार किए हैं कि आप लोग इंग्लिश कम आती है। सर जी, बताओ भाई। हिंदी में पढ़े हो, इंग्लिश थोड़ी बहुत कम आती है, इसलिए मैं ट्यूशन खोलना चाहता हूँ। और हमारे पास एक दवा भी है, अगर वो दवा आप लोग कोई भी खरीद लेगा, अगर कम पैसा रहेगा, धीरे धीरे हमको बाद में देना, उसकी कीमत 2000 रुपया है। अगर वो दवा पी लोगे तो एकदम फर्राटे में इंग्लिश बोलोगे और दिमाग की दवा है। बहुत सही। उसको ब्रेन खुलने वाली दवा बोलते हैं। बहुत सही सर जी, आप इंग्लिश फर्राटे में बोलोगे। तो सर जी, अंग्रेजी फिर बोले आवेला कि अपने आप में? एकदम चकाचक बोलबे आप। सर जी, एकदम अनाड़ी के अनाड़ी हमार पूरा गाँव है, चाहे मेहरारू के देख ले, चाहे लड़कियाँ देख ले, चाहे सयान देख ले, हमहू बुढ़ाई गए, आज तक हमरे सहूर ना आइने। एक समझिए कि अगर आज मैं आपको दवा दो बूंद पिला देता हूँ, अच्छा। कल ही से आपकी बुद्धि खुल जाएगी और आप इंग्लिश बोलना शुरू कर देंगे। बहुत सही साहब, बहुत सही। और वो दवा मैं लेके भी आया हूँ, दवा मैं भी लेके आया हूँ। एक काम करा गुरु जी, सब लड़कियों के तनी तनी पिया देते, कल तक का कहियान कुछ बोले लगते ना, वही लागत है। इंग्लिश बोलने की दवा है ब्रांड वाली, ब्रांड के अंदर जाएगी गुरुजी, और आप इंग्लिश बोलना गुरुजी, पहले हमन के पियाई दे, हमन ना बोल पाई, हमका पियावे ढक्का। पहले हमका पियाओ गुरुजी, हम नहीं बोल पाए। झगड़ा जिन करा, झगड़ा जिन करा, बारी बारी से, बारी बारी से। हम पी लेबै तब पता लागे। तुम पहले पी लो। सर जी, सर जी, असल में दो लड़कियां और हैं, ललाऊ और कलाऊ। हाँ। उनको बुला लेता है ना। जब जब बुला के लिया, नहीं तो ना सारे गावे लागे ना, कबो जीवन में कौन पिएगा इसको? हमका पियावा गुरुजी, पहले हमका पहले हमका पियावा गुरुजी। रुकिए, शांत रखो, एक नंबर से सबको मिलेगा दवा। अरे यार, कैसे तितात बा यार, ई दवइया? गुरुजी, तितात बाटे। ओरिजिनल दवाई है, तितात नाहीं ना, ओरिजिनल दवाई है, गुरुजी लेके आए हैं। आवे लागे? दवाई तो दिमाग से गुरुजी, काहे कड़वा लागत है? ला हो, तुहूँ तनिक पी ले। हाँ गुरुजी। अरे गुरुजी, नमस्ते। खुश रहो। गुरुजी। और गुरुजी? अरे छोड़ा भैया, देखा गिराए देबा का यार? अंग्रेजी सिखावत है का गुरुजी? दोनों जने ललऊ कलऊ है का? हाँ, ललऊ कलऊ। हाँ, अंग्रेजी सिखावत है। फिर हमहू सब सिखा दे गुरुजी। बैठा, 2 मिनट सिखावत है ना। रेट जोन आए के देखा। गुरुजी, मेहरारू खातिर एप्पल की ना महकत बा, एप्पल की ना महकत बा, एप्पल। एप्पल की ना गुरुजी। एप्पल का है गुरुजी? उसका एप्पल का रस, अमरूद का रस, गन्ने का रस, ई कहाँ मिले? सब बहुत आइटम एकरे अंदर डाला है। कहाँ मिले? समझा कि नहीं? गुरुजी, हाँ। एक काम करा, 1000 रुपया है, लइ ले, लेकिन हमका भियान दी दवइया लिया। 1000 और दे दे, शीशी तोका दे दे भाई। कल ले, 1000 हमरो पास बा गुरुजी, ले ले। ठीक है, अपन गुरुजी, 1000 हमरो लगा ले। धीरे धीरे बतावा, नाम लिखाई दे भाई, नाम लिखाओ। 1000 हमरो लगा ले ले। मोबाइल में ऐड कर ले। लगे गुरुजी, साहब, करत रहा। रुका रहा, मोबाइल में सबके नाम ऐड कर ले। पैसवा गुरुजी लाओ, हम गिनत रहे ना। चला बोला जल्दी, तोहर का नाम बा? हमारा है हरिचंद। हरिचंद 1000 जमा। तोहार हो? हरीलाल। हरीलाल 1000 जमा। कृपा शंकर। 1000 जमा कृपा शंकर। चड्ढा। चड्ढा भैया 1000 रुपया जमा किए दवा लेने के लिए। हाँ, चला तो का बहुत पूछा, का जे बात है? गुरुजी। हाँ। ई दवाई कौने काम में आवत है? ई काम में यार, भैया बैठे बैठे तोका बताई, ई दवाई कौने काम में आवत है जानता है? हाँ। तनी और से ऐसे बैठा। हाँ, हाँ, ऐसे नहीं, अब समझा। बताओ। हाँ, ई इंग्लिश पढ़ाई वाली दवाई है, इंग्लिश सीखे वाली। इंग्लिश? हाँ। इंग्लिश का बा गुरुजी? अंग्रेजी। अंग्रेजी। हाँ, अंग्रेजी। You are under arrest. What is this name? What is this name? इसको कहते हैं, समझे हम का बोले? नहीं गुरुजी। What is this name? मतलब क्या तुम्हारा नाम है हिंदी में? मतलब हमारा क्या हमारा नाम? हमारा नाम। हमारा नाम ललाऊ है। ललाऊ है। ललाऊ। हाँ, अब सब लड़के को दो दो बूंद हमने पिला दिया है। हाँ। वो लोग सब अपने अपने घर चले गए। हाँ, गुरुजी। अब तुम दोनों जन पूछो क्या मैटर है, बताइए। फीसिया कितना बा गुरुजी? फीस, एक शीशी के फीस नाहीं बा, पूरी शीशिये तोका 2000 में दइ देबै। और मेहरारू अगर होए तो अपन मेहरारू अगर हमरे लगे भेज देबे ले खातिर, हाँ, ई शीशी, का ले खातिर? शीशी ले हाँ, खातिर? यह दवैया, ठीक, उनका 1000 में मिले। ई गलत बात है लेकिन गुरुजी। मेहरारू, तोहरे मेहरारू ना है। ना बा ना, तोहरे? ना, हमरे ना बा। का थे गुरुजी? हाँ। मनई खाते है हाँ। 2000 रुपये के। हाँ। अब मेहरारू खाते 1000 का है। हाँ, भाई, ललऊ और हाँ। कलऊ, हमार बात सुना। सुना दे, बताओ। मेहरारू का है, बचपन से बहुत तेज होती बोले में। अब गड़बड़, गड़बड़, जब बियाह शादी हो जात, जब तक बियाह शादी ना भई रहत, धीरे धीरे बहुत स्लो स्लो बोलत हिन। और जहाँ बियाह शादी हो गया, आई गए, ससुरे आई जात हिन ना, चाव चाव करत हिन। एकदम चाव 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 चाव, एकदम रिकॉर्ड तोड़ देत हिन। समझ गए। यही खातिर उनकर दिमाग पहले से तेज चलत रहा था। और कुछ समझ गया कि ना, मेहरारू की कीमत जौन बाटे 1000 है, है ना? लेकिन दिमागवा हमारा दू जने के तेज है। लेकिन गुरुजी एक बात कहे, हाँ। मेहरुए वाले पियाज हमका दोनों मिला का आधा आधा। दिमाग पहले अरे राजू, ऐसने कैसे करता था? का भा गुरुजी? अरे तोहरे कुछ बॉडी में रिएक्शन हो जाए तो हम के लागत है फिर परेशान करबे तू। बॉडी का हुआ रिएक्शन? रिएक्शन का हुआ? रिएक्शन के मतलब बॉडिया में कौनो सामान तोहार नुकसान कर जाए, मेहरारू वाला पीबा तो सामान में कौनो नुकसान हो जाए तोरे कौन शरीर। सामान गुरुजी? अरे सामान माने समझ जावा करा यार, कलऊ। बदल जाए बे उ। हाँ, बदल का बदल? तू मेहरारू हो जाबे यार। ना है। और का? ना गुरुजी। मेहरारू वाला सामान हेरता है, दवाई। धोखा वाला काम छोड़ दे। मेहरारू वाला दवाई का, जब मनसेधू वाली 2000 में बात कर लेना दोनों जने। अच्छा, इसी काम करा था। अरे बिल्कुल, अब एक बूंद पी ली। हाँ, रुका रहा। थोड़ा एक पिया, थोड़ा हमका पिया दे। चेक करी कुछ। हाँ, ले। तबे गाँव वाले के भरोसा होए। हाँ, अब तनी समझा। एक दो घूंट हमहू पिया दे गुरुजी। अब तो नहीं ना, अब छोड़ के इंग्लिश ही करता ही। What is this name? Lalau. What is this name? हमार नाम ललाऊ बा। देखा, सीख कलाऊ बा। समझ गया ना दोनों जने? तेज है बे। हाँ, दोनों असर करेस कि नहीं? ऐसे करे जेका जेका हम उधार दी नहीं, हाँ। सब पैसा काल लाई के तोहरे ऊपर जवाबदारी देते, सब वसूल कई के पैसा, हाँ। और हमरे दवाखाना में लिया के सबके पैसा जमा कर दिया। अरे चला। गुरुजी, दवाइया का पैसवा कितना देहन गाँव वाले? वो सब जिन देखा, बस सब बाकी है, सब मोबाइल पे ऐड है। का यार, गुरुजी आएन, अच्छा हमका सबको बता के चला गए कि एक ढक्कन दवाई पियाए देन, लेकिन दवाई से फर्क तो है, 1000 रुपये जमा कर दी नहीं। बहुत सही करे। सही अरे करे ना। सही तो करे नहीं, लेकिन 1000 रुपये दे दी नहीं, कहेन कल अउबे। अबे आज एक महीना बीत गया बा। ना यार, हम एक महीना बीत गया बा यार। अरे यार, महीना बीत गया बाटे यार, हमका से एक एक ढक्कन पियान यार, हमरो सबके बोल तो ना पाए, हाँ। लेकिन समझ में आ गया इंग्लिश यार, का बोलत हैं गुरुजी। बहुत आ गया आपका सबके। अरे यार, आधे पैसा दे यार, तो उसमें आधा में का पूरा इंग्लिश बोले लगता है? आधा आवत है, पूरा पैसा दे दे भैया, ललाऊ। पूरा ना रहा यार, पूरा दे दे, पूरा हमसे पूरा ना रहा, आप दे देना यार, तो दे देबे, पर जिम्मेदारी तोहरे रहे। अरे यार, हमार सब पूरा निभा। ललौआ, कलौआ जिम्मेदारी है। ठीक है, कौनो दिक्कत होए, बताए, कहूँ। अरे। देते हैं, लेकिन भागे अब गुरुजी दी नहीं, पता ना है, ऊपर के नहीं। हाँ, अंग्रेजी तो सब सीखबे पूरा। अंग्रेजी सीखे के होत पैसा दा, ललऊ कलऊ के ऊपर भरोसा करा। ठीक है, पूरी जिम्मेदारी तोहन दू जने के ऊपर बा। हाँ, हमार पैसा तो हम सब पूरा दे देते हैं। पैसा पूरा देते ही भाई, जिम्मेदारी तोहरन ऊपर है। आवे चाहिए। हाँ भैया, जेका जेका अंग्रेजी सीखे को भैया, पैसा लाओ। पूरे गाँव की जिम्मेदारी है, ललऊ पूरे गाँव की जिम्मेदारी सिखा दे हैं। भैया, अंग्रेजी सीखो। जाने हाँ, पैसा दे। हमका दवाई दिया के दे भाई। सबके अंग्रेजी है, सबके। और जेका गाँव वाले का अंग्रेजी सीखे को पैसा बुला ले यार, गाँव वाले क्यों सीखे वाला हो क्यों यार? भैया बचा, हाँ। अरे अनपढ़ रहबा का करबे, आवा पढ़ लिख ले। गाँव में भैया पढ़ाई दवाई आए बा। इंग्लिश पढ़ ले भैया, क्यों है अनपढ़ रहे तो अच्छा बा, 2000 खर्चा कर पढ़ ले गाँव वाले, बता। 2000 में गुरुजी आए यहाँ सिखावत है, दवाई देत है। चला गया, हाँ, कुछ लोग ना स्कूल पढ़े, हाँ। कुछ यहाँ वहाँ बाजार चला गया, यहीं बता हाँ, स्कूल पढ़िए, सब लौंडिया ही करता है। हम बताई, देखा, सुना। हाँ। जे पैसा जमा करता, इंग्लिश बोले सीख जाए, बाद में जे ना देबा, पछताए के बाद में। और का? लेकिन हमार से पैसा लेके भागे जिन दोस्त। कुछ ना होए, कुछ ना होए बाबा, टेंशन जिन ला। हाँ, ठीक है। लाला, सबको अंग्रेजी सीखा। कहाँ जाइए भाग के, जानत ही इनका सब घर देखे ही। छाप ले होए। हाँ, इनहू का मास्टर जी के नहीं देख टेंशन जिन ला, गाँव में धोखा ना मिले। ठीक है भाई। जान ला, लड़ाऊ करो तरफ से धोखा ना मिले। ठीक है, जा, जा। अंग्रेजी सीख जा। चलो, थोड़ा दूसरी जगह चलना है दवा पिलाने के लिए, इंग्लिश सीखने वाली। अरे गुरुजी। लालू कलाऊ, खुश रहा बच्चा, आइए, आइए, बैठो, गुरुजी। हाँ। जान ला, पूरे गाँव पैसा वसूल के लेके आए हैं। ले आया? अरे, दिखाओ बे पैसा। देखा था, हमारे पैसे की फराद है गुरुजी। धोखा जिन द्या गुरुजी, अंग्रेजी आवे चाहिए। अरे सुना यार, देखा, तोका सब एक हकीकत बात बताई दी। बताओ गुरुजी। देखा, कैट माने पढ़ा तनिक तो का होत है, कैट माने का होत बे? अबे, अच्छा, तोका सब दवाई पियाए, सीखे ना सीख पाए ना, कैट माने बिलार होत है। बिलार होत। बिलार। बिलार, बिलार, सही कहा था गुरुजी। डॉग माने का होत जानता? कुकुर होत है ना, उ गाँव के? कुकुर, कुकुर। पढ़ ले। हाँ, हाँ। कुकुर। पैरट माने? पैरट सुग्गा, माने? सुग्गा। जौन उड़ा था। सुग्गा, जौन मिट्ठू मिट्ठू बोला था। अमवा खात कटौला कह देते। उड़ा था। सुन ले एक बात, इंग्लिश पियाए के कौनो मनई की दवाई, इंग्लिश पिए दवाई ऐसे कौनो ना निकली बा कि मनई जे पी ले, इंग्लिश सीख ले। का बात करे? हाँ, तो सुना हमार बात। देखा, अब आज हम भाड़ा हमार पूरा एक महीने खातिर रूम भाड़े पे ले रहे। जी गुरुजी। अब दूसरे गांव बेवकूफ बनावे हम जाब। बेवकूफ बनावत है। अरे, और का जानता? यार गुरुजी, और सुना हमार बतिया ना सुनत है। हम 20,000 रुपये तू सब ले लिया। हाँ, और ई ले लिया। दवाई कहाँ चली गई हो? यह बा। एक शीशी दवाई ले लिया। हाँ गुरुजी। ये ओरिजिनल दवाई है, एकवा काम करे। एकवा, एकवा। एकवा? हाँ, एकवा। एकवा समझ ले। गाँव वाले का करी फिर गुरुजी? अरे गाँव वाले कहीं भाग गए, डॉक्टर धमका के पैसा उनका दे दी रहे। और काम हाँ, सब सही कहा। सही गुरु, ऐसे गुरु रोज मिला। पाँच, एक, कितना बा? 10,000 है, 20,000। 20 है ना, 10,000 तय ले ले, 10, चल गाँव में पियाए दे सारे, दो तीन मिला हरी ललवा को का, हरी चंदवा के चड्ढवा डोब पिया दे दारू सारेन के। ये पियाओ, कह दे ले पी ले। मस्त ना? एक दो, कभी एका माल एक गुरुजी के रात वाला एकवा वाला। का पता चढ़ जाए, मजा आ गया। गाँव चढ़ जाए सारे एकवा है। हाँ, हम समझत हई बे, अब जरूरी है। हमार तो बियाह है ना, के कहे सार हमको तो पी ले, आधा पी लेते हैं। बस कर बे, ज्यादा पिएगा। मस्त है ना? चला गाँव वाले होइन गया, हम तू का करी, भाग चली, गाँव चली। अरे चल पी खा के चली, जवन हो देखा जा, गाँव वाले चूतिया बनाइन दे डॉक्टर को। निकल हुआ। का बे? मास्टर यार, गुरुजी पियाए रहे ना, आधी शीशी हमरे यार, बहुत कुछ कुछ होता कुछ हमरे होता है यार। हमार बियाहो ना भव, तोरो ना भव, का करा जाए अपने सब? चला आवा, कहूँ पी खा के सोवा जाए, का? ना, सारे पियाए देवा जाए, चल, हाँ, गाँव वाले पियाए दे, गाँव वाले चल, पी। बताओ बे। यार भैया, जब से वह दिन से दवाइया पिए है, हाँ। पेटवा हमरे यही पे गड़त है यार, कहानी का है। तोहार तो गड़त ही बा, हियाँ चार दार रोज दौड़त ही हम डब्बा लेके। हाँ। सबको पेट पिरात है का? हमार यार पेटवा, मुड़वा, गोड़वा सब पिरात है यार, कवन दवाई रहन यार, कुछ समझ ना आवत है। मास्टरवा हमका तोका चूतिया बनाए दे। यार, नहीं से बे, रहे। ए लाला, ऊपर हियाँ आवा। हाँ यार। तू आधे 1,000 रुपये लइ गया, कहे मास्टर से शीशी लिया, पियउबे, कहाँ गा बाहर सबको पैसवा? अरे यार, भैया देखा। बतावा सही से बतावा, मस्ती जिन करा, मारे लागब तोका सब। यार, यार, ना करते यार, हरिश्चंद्र। यार, हमने सब कहा भैया, 1,000 रुपये दिन रहे यार। तू बोलते का ना, बुढ़ाई क्या बोल ना पावत है? भैया का, अब देखा भैया, सब खुद खड़ा, वादी जो 1,000 लइ 2,000 का बा, हमार 2,000 का बा, 1,000 वहाँ दिन के, 1,000 ए लइके। सबको दे 1,000। 2,000 हमहू देहे बाटी। वाह। हाँ, हमहू के दे, हमरो पैसे लइके। अरे तो यार, मास्टर साहब से मिला ना यार। तू सही सही बतावा, पैसे का, गुरुजी कहाँ गए? तो सब मिली भगत आए का? हाँ। गुरुजी भाग गए यार, वो तो रूम ले रहे हैं यार, कहन। यार, ये सब चूतिया बनाता है, मारा। अरे यार, यार, मारा का सब रुपये वाला। अरे, आ जाओ। अरे, बचा। और पैसा एक ज्यादा। कब कला हुआ? बहुत मारेन बे। चुप सारे, मास्टरवा सार फंसाए देहेस। ई सार कौनो दवाई सार दई देहे बाटे, बतावा। यार, पूरी शरीर टूट गया यार। कबहूँ सार इंग्लिश के दवाई केउ देत हबे? कौनो भैया गाँव वाले बताए देते, इंग्लिश कौनो दवाई ना होत, क्यों भैया, इंग्लिश क्यों दवाई पढ़ाई पर था। हाँ, पढ़ाई पर आते, केउ दवाई पियाई दे, गाँव में चूतिया बना के चला जाए। भैया, आप सबसे हाथ जोड़ते हैं, केउ जने फर्जी दवाई जिन पिया इंग्लिश के। नाहीं, हमार सब देखत है, कपड़ा ही गंदा भा, मारे खाए तोहार सबके नंगा कइ के मरही, गाँव घुमाए घुमाए मरही भैया। गाँव वाले से विनती करते हैं, केउ जने इंग्लिश की दवाई जिन पियत जाया, बेगर हिंदी इंग्लिश पढ़े मास्टर के, जान ले इंग्लिश आए ना कबहूँ। स्कूल जाए के पड़े। स्कूल जाए के पड़ेगा, जान ले जाए भैया रे।